बहुत नीक लागत है सड़िया, ये खरीद दे। ओका जब ना तब खरीद दे, खरीद दे, ये पैसा जाना पेड़ लगाए हम। 500 के है भौजी। अरे, ये का बा बे? आदत गया है भैया। अरे, आदत ये तो कौनो जे थुआई गया बना, मनई बन जाए, वैसा अरे नहीं किए। साड़ी ले लो, स्वेटर ले लो, शाल ले लो। साड़ी वाले। ये ठंडी का मजा लो नए स्वेटर में, नए साड़ी में। का बेचत हो? भैया, साड़ी और स्वेटर बेचत है, समझे? का यस, का समझावत है, यस? ई का बा? अरे यार भैया, ओकर आदत या ऐसे, ऐसे, ऐसे करे वाली। आदत के ऐसे, ऐसे हम का करिए? कोनो मेहरारू है का? भैया यार, देखा, स्वेटर देखा। साड़ी देखा, एक नंबर, लल्लन पीस। देखा तही आनंद ना है हम, ठीक है ना? अरे यार, लइ ला, मेहरारू गिफ्ट दे दे, नए साल पे खुश हो जाए। हम कहे कुछ और इशारा करत बा, वहीं से देखे, वहीं से भैया, करत रहन। भैया, लइ ले। भाई, लाइन ले दे दे तो का, जो नहीं करता है। बहुत नीक नीक है, बहुत सस्ते दाम में लाग जे। एक काम का करब, ई तो लेडीज आटे। अरे तो यार। मेहरारू भी ना यार। अबे जब बियाह ना बत कहाँ मेहरारू ना लेब? कोई ता बियाह ना बा? नाही, फिर आँख मारे यार, इनका समझाए ला तू बस। अब होबो न करे ता बियाह, ये जान तू ले। इनका समझाए ला बस। रणुए रहबा तू। तू हमरे गाँव जा जिन, लौटा। अरे यार भैया, हम तोरे घर ना जाब बस। हाँ, अरे यार, इनका समझाए ला भाई। केथा का, का दिक्कतिया है तो कई बतावा। ई का बा? अरे यार, पीछे हुआ तू। तो का करे, ऐसे करता हूँ। अरे यार भैया, के बचपन से आदत आता है ऐसे, ऐसे करे वाली, समझा भैया, करा कुछ। फेरे में जीना नहीं, कौनो बहुत मरिहन का। केथा बिना हो? जौन ऐसे करता हूँ, यही बिना। अरे यार, तोरी खान सब लंठ ना होतन, समझ जाइए। अच्छा जा यार, तू जहाँ जाता है, हमको ना लेके। लेबन भैया। लड़की वाला यार, का करब यार? चला बे, आओ चली। साड़ी, स्वेटर, शाल ले लो। ये स्वेटर ले लो, साड़ी ले लो। ए भाई, ए। अरे भाई, आराम से आवा। का भैया? कुछ ना यार भैया यार। नंबर एक के साड़ी है भैया। तो ई काहे यार अखिया मारता है भाई ये? स्वेटरो नंबर एक के है भैया, जाने एकदम। मतलब ई खराब है का, मतलब तबही आँख मारा था तो है या काई? ना भैया। नाही यार भैया, ई जान ला, इनके आदत या यार भाई, ऐसे, ऐसे, ऐसे करे वाली। समझे भैया, लइ ले, अंदर वो है सामानवा भी। एक नंबर के स्वेटर है, जे पहिने एकदम मस्त लागे भाई। पागल है का यार, पहले देखा ही ना देबे यार, अपने सरहजी बिना लेवइया रहे है। अच्छा, ले ले भैया, फिर एकदम नंबर एक किफायती दाम में लागे। अखिया काहे मारता है किफायती दाम यार, इनका समझाई लिया। अरे यार भाई, तोहका बताई यार, ओके आदत या ऐसे ऐसे करे वाली। आदत नहीं, सब बतावता, जौनी जगह जाए पता चला कौनो मेहरारू मरी है, इनका खून के बहाए देइहैं। ठीक था। कुछ न होए भैया, समझे? अरे साड़ी ओड़ी देख ले, दो तीन ठे है अंदरवा यार। ए भाई, ए, जौन ले के है यार, ओका ले दिया। साड़ी और दुलारी हमका ना दिखावा, समझे कि ना? एक का रेट लगाउ दिया? एक रेट भैया मार्केट में पूछ लेबे, 1600 रुपया, तोहका 1200 में दे देब। हाँ भैया, समझे? 1200। और का भैया, अब मार्केट में जा पूछ ले, तोहका 1600 से कम दइहे, त बताया मूछ मुड़वाई देब आप। करे तोरे मुछुआ कितनी बड़ी है। अरे अब जौन ये है। एक काम करा भाई, अगर 400 के देत हो तुरंत लेब। 400 ना भैया, 1000 रुपये लागे बस, समझे कि ना? ना तो है ना हमारे। तो यार आँख काहे मारता है यार? यार भैया जानते हैं, ओके आदत ये जैसे क्यों का आदत ना होता है। चलो ठीक है भाई, 400 यार बताए तो देब। ना है यार, डबल लेयर में है, देखा कितना मस्त है यार। ए भाई, रजाई ना वा, समझा, स्वेटर आ, डबल लेयर, सिंगल लेयर, हमका ना बतावा। भैया ले खोल ले, नहीं तो रहा दे, समझे कि ना? एक काम कर रे, बक। आँख मार, मार, मारता, दिमाग डिस्टर्ब कर दे यार, सरहजी के दी पता चला, एको दिन पहनी न पावे। पहिन पाइए भैया, समझे, रुपयुआ दे बस, तो तुरंते में देबे हम। लुबुर लुबुर करे यहाँ यार। अब तू का करे लुबुर लुबुर करे यहाँ? हम ना करें, निकल लिया, निकल लिया, हमार मुंह न ए बे। हाँ। चल। चला। कबे कौनो तोहार दुइनो को मैटर है, आँख मारत है, हमका ला दी माल कहूँ चोरी से लाया। ना भैया। अरे यार, हम सब जहाँ माल उठाए सुंगल ले आई, इतने बचा है, बिहान परम जवनिया फिर माल लावे। टर्किन टरक उतरत माल, समझे कि नाहीं? तो हम कह दा, कहे हम अपने हमसे आँख न मारा, कौनो लड़की बिटिहनी ना वही। तो का करी? निकल हियाँ से, भाग। चल बे, तोरे वजह से एको धंधा ना होत है आज। सुनता है? नाहीं, बहिर होई, हम ना सुनते हैं। अरे जानते ही बहिर ना भा है। आज ना गौना म फेरी वाला आया है कपड़ा लइके। फेरी वाला कपड़ा लेके नहीं, का संतरा लेके आए का? बतिया सुना पूरा। बतावा। मतलब, नीक नीक स्वेटर साल लेहे बाटे, साड़ी ओड़ी बोलाए ओका अपने घर खरीद दे, हम का आज। तो ओका स्वेटर कम भा है अबे का? अरे, ये एक ही हमेशा पहिनत ही ना, उहाँ माई के जाए के बाटे, का पहिन के जाबे फिर? अरे माई, ये जरूरी है, तो नहीं है। जरूरी ना बाटे? तो का करो, जाए जरूरी ना, ना समझू ना है। चलिए, यहाँ मुँह फुला ले, भौंका ये। हाँ भौजी, बतावा, कैसे बोलाए रहो? कुछ ना भैया, ये स्वेटर वेटर लेवइया रहे, तनिक देखा नहीं बोलाए रहे। ले ले भौजी। कबे तोहन काम ना रहत का बे कौनो? ना भैया, कौनो काम ना रहत। अरे यार भैया, कामे त करता ही यार हम सब घूम घूम। बहुत नीक लागत है साड़ी, ये खरीद दे। कहता जब ना तब खरीद दे, खरीद दे, ये पैसा जाना पेड़ लगाए हम। 500 के है भौजी। अरे, ये का बा बे? आदत क्या है मैं भैया वो? अरे, आदत ये तो कौनो जे थुआई गया बना, मनई बन जाए, वैसा अरे नहीं के। कुछ ना होए भैया, समझे कि नहीं? ई वाली देखा, साल या साल। सलिया बहुत नीक लागत है, खरीद देते हैं। अबे तोहन कौनो काम ना रहत का, सारे एक एक दो दो साल ले पहुंचा, सारे घरे चुरा लेके आए हैं का? नहीं यार भैया, मैं सब का कहबे? नहीं। हाँ, ठीक है। तो कहाँ लेके आए का? अरे भैया, धंधा करी थे, ट्रक उतरा था मेरे सबके दुकान पे। का बे? ई साड़ी देखा, ई वाली। ट्रक का होता है? ट्रक को हड़ताल चलता है, पूरा बंद है। कहाँ तो है, कहाँ से ट्रक आवत है तोरे घरे? हैं? पहले जा रही भैया। पहले का बगल डाल के आँख मारता है काखी से। ई ऊनी स्वेटर आटे, बहुत बढ़िया दम सुना तनी के। सड़िया जाई खरीदा जाए ना, यही सलिया बहुत नीक लागत है, खरीद दे हमका। एकदम गर्माहट रहत है मन भौजी, समझ ले। अरे तू अपन अखियो हमू करे रहा तनी के। तू एक काम करा। का? तू इन्हें लिए चली जा। तोहार दिमाग खराब है का? नहीं तो का कहते बकायदा साल रही है का, वैसे चली यहाँ इतना पहरे यहाँ मोट के हो गया है, कोई बात का साल और धोती कम भरा है। स्वेटर, एक ही स्वेटर है ई। अरे तो भाई। 1000 रुपये का है ई। 500 के पर थोड़ दे दे। 500 के नहीं, 800 पर के। हम पैसा वैसा ना, हम देब ना, बता देते ही। एक चीज तो खरीद दे, उतनी नीक नीक साड़ी ना खरीदा था, स्वेटरवा सलिए देखो कितनी नीक यह है। एक पीस बची है ई, समझ ले। और सब धक्का धक बिचाई गए। इतना नीक सामान है बिके है ये, खरीद दइए। अच्छा सलिया केल खरीद दइए। कितने का है ई? कितने का है ये? 600 के। 600 का है? हाँ। एक काम करा, एक दे दे, अगली बार के बाद पैसा ले ला, ठीक है? ना भैया, आज ले हम। अरे तो भाई दे रहे, आज लेबू। चलिए है। भैया ना जाई फिर? हाँ भैया ना है भैया। चल ठीक है, चलते भौजी, हैं? ठीक है, एना इस ले ला भैया, पैसवा आए आई के। ठीक है। ले लेना, हमारे सड़वनी चला जाए, हम गाल रखे, बोला के ढेर पैसे होंगे। हाँ, तो सड़वनी तो हिन्ना सर्च के धरे नहीं है की? हाँ, मुने है गोलक में भर के, चिल्लर। चला ठीक है, सड़िया इतनी नीक नीक रही, ना खरीदे, जना सलिया खरीद दे है, बहुत खुशी है आज तोहरे ऊपर। अच्छा, बड़ी खुशी है आज ऊपर चला, कम से कम खुश तो भाऊ। जब ना तब का थी, हमेशा चर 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 करती रहत हूँ। हाँ, तो ऐसे शॉपिंग करावा करा, खरीद देवा करा, जौन कही ना, तो काहे बिना गुस्सावे करी फिर। अच्छा, चला अपन काम करा, जा।